बिचवा में साजन तोहार भाभी घुघटा गिराला। बिचवा में साजन तोहार भाभी घुघटा गिराला। आई गइलू साजन के द्वार भाभी घुघटा गिराला। आई गइलू साजन के द्वार भाभी घुघटा गिराला। लई चला हमरे पतोहू के अंदर, ओकरे रूम तक छोड़ि आवा। लई चला, हमरे पतोहू के अंदर लई चला। सोने की थाली में जेवना बनायो, जेवना न जेवै पातरी कइनी से, लाचकत के आवे दुल्हे लइके दुलहिनी के। अरे लाचकत के आवे दुल्हे लइके दुलहिनी के। ललका बहिनी, दुलहिन के लई जा अंदर, उनके रूम तक छोड़ि आवा। हमार भौजी बहुत सुनर हईन, जैसे एकदम चांद के टुकड़ा। हाँ ललका, भौजी बहुत सुनर हईन, लाखों में एक हईन हमार भौजी। आई गई लगना बहार मोरी भौजी, आई गई लगना बहार मोरी भौजी, लाख में एक हमार मोरी भौजी। आई गई लगने बहार मोरी भौजी, आई गई लगने बहार मोरी भौजी, लाख में एक हमार मोरी भौजी। सबके साथ में सेल्फी होई जाए। काकी तनकी वहरे हटा, ताकि भौजी के पोजवा बढ़िया से आवे। गनवा गइबू तोहरे सभे कि दुलहिन के अंदर लइके चलबू? कब से आके खड़ी हई, थकि गइल होइहैं। अरे माई, नोखरे के तोर पतोह आई गइनी, सुंदर सुकवार, थक त गइली होइहैं। हमार पतोहू त सुंदर हइये हईन, नजर न लगाओ हमरे पतोहू के ऊपर। ला अम्मा, ब्रेड पकौड़ा बनाए हैं, मीठी चटनी है, चाह। ए बिटिया, जब से आए हऊ, हमरे सबके बहुत ध्यान रखत हऊ, अपनहो ध्यान रखा करा थोड़ी बिटिया, इतना काम बूत ना कइल करा। काम बूत थोड़ा थोड़ा कइल करा, अक्के दिने अफनाई के मरई के कउनो जरूरत नाई है। आ काम बूत का का लेहले हऊ, होत जात रही आगे पीछे, आज नाई त बिहान होई। हमार सासू अम्मा बहुत नीक हईन, हमें काम बूत ज्यादा नाई करे देतिन, मना करत हईन हमार सासू अम्मा, कहत हईन कि आज नाई बिहान होई जाई, थोड़ा थोड़ा कइके घर के काम बूत कइल करा, अफनाए के कउनो जरूरत नाई है। केतना नीक हईन हमार सासू अम्मा, हमार बहुत ध्यान रखत हईन। जा बिटिया, तू मुँह धोई के चाह नाश्ता कइला, तब काम बूत करा। पहिले खाए पी के टन्न रहे, त काम बूत कइल करे। ठीक है अम्मा जी, जात हई नाश्ता पानी कई के, तबे काम बूत करब। बहुत संस्कारी हमार पतोह है, संझा सुबेरे 7 बजे चाह नाश्ता बनाई के दई जाती है। केतनी नीक हमार पतोह है। का हो बूढ़ा, खूबे चाह के साथे पकौड़ा गांठत हऊ? ए बहिनी, आवा तुहू गांठ ला, काहे पिछड़ल हऊ? हाँ बूढ़ा, अब पुछले पे कहबू काहे नाय? अरे बहिनी, एमे पूछा या कहे वाली का बात है? अब आई गयू त तुहू चार पकौड़ा खाए ला। अरे बूढ़ा, जब से तोहार पतोह आई है, देखत हई, तब से झबरा के भुलाई गयू। कहियो नाई हमरे दुआरे आयु कि चली देखी झबरी जियत है कि मुअत है। नाई तो आई के एक दुई घंटा बैठत रहलू, आ तोहसे बैठ के बतुआवत रहली। जब से पतोह पाए हऊ, तब से कहियो नाई हमरे दुआरे झिरझिर देखावे आयु। त का करी, हमार बिटिया रहत रही, ओकर लड़के बच्चे रहत रहेन, त छुट्टी में रहत रहे, त घरी पहर एक आध दुई घंटा खातिर तोहरे घरे चली आवत रहे बतुआवे खातिर। अब हमार बिटिया अपने घरे चली गई, आ नई नोचर हमार पतोह है, त अपने पतोही के छोड़ के अब कैसे तोहरे घरे आई, आ कैसे एक आध दुई घंटा बैठी? 1 मिनट के हमें नहीं फुर्सत है। आ हमार दीपक बाबू ड्यूटी पे चला गयन, त कैसे अपने पतोहिया के अकेले घरा छोड़ के चली आई बहिनी? हमरे बुढ़ऊ जनती हऊ सुबेरवई से कामे पे चली जात हयन, त संझा के आवत हयन। हाँ, नई नोचरी पतोह है, त घरे केहू के त रहई के चाही। हे बूढ़ा, हम आई गईली त चाहो नाई पियो, पकौड़ो नाई खायो, ठंडाई गयल। खाए ला जल्दी से, जवन शीत गरम होई, उहो ठंडाई जाई। आई गयू, त ला तोहू चार पकौड़ा ही में से खाए ला। अब भर प्लेटवा का हम थोड़ा ही न खाबे। अब हमार पतोहिया लाई के दई गई। नमु, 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 नमु। माने के पड़ी बूढ़ा तोहरे पतोही के, पकौड़ा त नंबर 1 के बनौले है, बहुत टेस्टी। ऐसन पकौड़ा त हम कबहू नाई खाए। ना हमार कहियो बिटियवा अइसन पकौड़ा बनाए के खियौले, आ ना हमार पतोहिया हमें अइसन पकौड़ा बनाए के खियौले, जेतना टेस्टी, जेतना बढ़िया तोहार पतोह बनाए के लाए है। ए बूढ़ा, तू आपन पकौड़ा कचौड़ा खा, हम जात हई खेते। खेतवा जात रहली त कहली तनी तोहसे मिलत चली। एक हफ्ता पहिले गयल रहली त फुलवा झरि गयल रहल है, सरसोइया पियरात रही। आ देखती हउ एतने तेज से फगुनहट चलती है, मारत पछुआ कुल रवाई जात है। कहीं अइसन न होए कि हमार सरसोइया रवाई के झरत न होए। हमहू त वही दिन के तोहरे साथे खेते गयल हई, तब से हमहू नाई झाँके गईली। कहीं अइसन न होए कि हमरहू न रवाई के झरती होए। बुढ़ऊ हयन सुबेरे में कामे चली जात हयन, आ दीपक बाबू अपने ड्यूटी गईने, आ हमही हई चाहे घर देखी, आ चाहे खेत बारी देखी, आ दुलहिन हमार बिन घर में से बाहरे त निकरिहै नाई। आ एक काम करब, मनई वनई लगाए के कटवाई देब, का करब? बूढ़ा, तू आपन घर दुआर अउ आपन पतोह रखावा, हम तो जात हई खेते। अराबा तोड़ पछुआ बहत है। जब तू खेतवा जाती हो, तो तनी हमरहू सरसोइया घूमि टहर के देखि लिहा, जैसन होई तैसन बताया। काटे लायक होई गइली होई, त मनई लगाए के कटवाई देब। आ नाई भइली होई, त तनी दुई चार दिन रुकि के कटवाइब। ठीक है बूढ़ा, हम तो इहे सोचत रहली कि जात हई खेतवा, तुहू सथवा चलल होत, त बतियावत चल गयल होइत, आ बतियावत चली आयल होइत। झबरा त गइन खेते, हमहू चली तनी अपने पतोहिया का हाथ पाथ बटाई लेई। बेचारी कुल घरा के अकेले काम बूत करती है, केतनो ओके मना करीला कि अकेले कमवा एतना नाय कइल कर, हमार पतोहिया मानत नाई। इहे सोचैले कि अगर नाई करबे त हमरे अम्मा करे के पड़ जाई, हमरे माले बेचारी दिना भर एहरियन से ओहरियन नाचल करैले। लकड़ी तूर लिहे, आ बोझ बान्हि लिहे, आ लई चली, आ जल्दी से घरे आगि धराई के खाना बनाई लेई। दुलहिन, तू लकड़ी आने आए हो, रहई देली होतू, हमही लकड़िया लई चल के चुलिया किहाँ धई दिहे होइत, आ तू नाई रहू, त हमही त करत रहली। अपने बिटिया क कभो लकड़ी आने नाई आवे देत रहली, त तुहू हमरे लिए हमार बिटियवे हऊ। आज त आई गयू लकड़ी आने के, लेकिन आज के बाद लकड़ी आने जिनी आयू। हमार ई कुल काम है, बाहरे काम करबा, तू जवन घर में काम होए उहे कइल करा। अरे अम्मा, तोहार उमर ई बोझा उठावे के नाई है, आराम करे के है। तू चला खटिया बैठ के आराम करा, त हम जाई ई चुलिया किहाँ एक बोझवा धरत आई, त एक दूसर को उठाए ले चली। तू अब ना लकड़ी ले जाइल करा, हम कुल बाहर भीतर के काम कइ लेबे। आपन काम कइले में कवन लाजी शरम है? दुलहिन, एतना हम नाई बुढ़ाई गयल हई कि बोझा नाई उठाए पाइबे। काम बूत करई से देह कुनकुन रहती है। अब हाथ गोड़ बटोर के बैठ जाब एक जगह, त चिंगुरा धरी, औरो हाथ गोड़ हमार पिराई, त और हमार बुढ़ापा आई जाई। आ काम बूत करे रहब, त टनटन रहब। अबहिन का जनी कै बरिस ले जियब। एक गठौरी लकड़ी के दुलहिन कहती हऊ? अबहिन त हम एह बुढ़ौती में दुई गठौरी लकड़ी उठाई के लई जाई के चूल्ही किहाँ धै सकीला। हमार पुरान हड्डी है, आ जनती हऊ पुरान हड्डी केतनी चीमर होत है। हे अम्मा, लकड़िया के बोझवा उतार दे अम्मा, जे देखी ते काव कही, इहे कही कि पतोहिया एक काम करैले, एक काम अपने ससुई के छोड़ैले। हमें ताना सब मारी अम्मा, इहे सब कही कि एक बोझ अपने कपारे उठाए लेहले, एक बोझ अपने बुढ़िया कपारे उठाए देहले। केतना बड़ा हमें पाप लागी अम्मा, तू हमरे सामनवा बोझा ढोइबू, हमें निक नाई लागत है अम्मा, उतारी द्या। दुलहिन, कवनो पाप दोख नाई लागी तुहें बिटिया। आ तू हमसे थोड़े ही जबरदस्ती करावत हऊ, हम अपने मर्जी से करत हई। आ जेके सोचे के होए जवन, ते सोचे। दुलहिन, दुनिया के यह काम है, अपने बिटिया पतोहिन के केहू नाई ताकत झांकत, बस दूसरे के बिटिया पतोहिन के सब ताके झांके वाला होई जाला, सब उंगली उठावे वाला होई जाला। आपन बिटिया पतोह केतनो खराबी रही, केहू नाई कही कि हमार बिटिया पतोह खराबी हईन। आ दूसरे के बिटिया पतोह केतनो नीक रहिहैं, आ बुराई करे वाले बुराइये करेन, त हमें कउनो फरक नाई पड़ला दुलहिन। आ चला, जैसे हमार ललका बिटिया रहिन, तुहू हमरे लिए हमार ललका बिटिया के समान हऊ। हमार सासू अम्मा हमार बहुत परवाह करत हईन, बहुत नीक हईन। हमें कउनो काम अकेले नाई करे देत हईन। केतनो हम मना करीला कि अम्मा नाई करल करा, लेकिन हमारी अम्मा भिड़ाई जात हिन करई में, हमें कउनो कमवा अकेले नाई करे देतिन। चली जल्दी से अगिया धराई के खनवा बनाई देई, सब भुखैले होइहैं। अम्मा से कह देहली कि एक गठरिया वही अंदर में धई दे, आ एक गठरिया चली खाना बनाई लेई, आ जौन बची उहो उठाए के धई देब। आ देखा त हई बादर मेड़रात है, कहीं बरसात न होई जाए। आ चली जल्दी से खाना बनाई लेई, नहीं तो बरसे लगिहैं त खाना नाहीं बनाए पाइब, गैसो खतम होई गयल है। हमसे चूल्हे के आँच ना सहाई पिया, गैस दा लियाई पिया ना। हमसे चूल्हे के आँच ना सहाई पिया, गैस दा लियाई पिया ना। दाल फेंटत फेंटत रोज जिया जरी जाला मोर, दाल फेंटत फेंटत रोज जिया जरी जाला मोर। अब भदेली में दाली ना बनाई पिया, कुकर दा लियाई पिया ना। अब भदेली में दाल ना बनाई पिया, कुकर दा लियाई पिया ना। हमार पतोहू केतनी संस्कारी है, पढ़ियो लिखियो है, गनो बजाना आवत है, नचहू आवत है। हमरे पतोही के कउनो चीज में केहू फेल नाई कइ सकत, चाहे खाना बनावे के होए, आ चाहे नाचे गावे के होए, या घर का कउनो काम बूत करे के होए, हमरे पतोही के केहू नाई हराए पाई। हमार पतोहिया कुल में स्मार्ट है। का हो भौजी, बनाए भयू? हाँ बच्ची, कुल खाना बन गयल है, खाली रोटी बनावे के बचल है, उहो बनाई लेत है, बनावही जात है। देखत है, चावलो होय नकचाल है, आ दलियो पक नकचाइल है। दुलहिन, आराम से बनावा बिटिया, जल्दीबाजी करे के कउनो जरूरत नाई है। अब बादर त घेरले है, घेरले है, ई नाई जरूरी है कि यही लागे बरस दियई। आराम से बनावा दुलहिन, ते अब खाए पी के सुतही के त है, और काव करे के है। आज कैसो बन जाई है, त बिहान सुबेरे तोहरे बाबूजी से कहब, 8-10 बजे ले लई जइहें, गैसवा भरवाए लइहें। ए अम्मा, गैसवा नाई भराई जाए, त कउनो बात नाई है। अब बरसी जउने दिने, त लई चल के वही मड़इया में बनाई लेब। दुलहिन, मड़इया में का बनइबू? अब बिहने हम तोहरे बाबूजी से कहि के गैसवा भरवाई देब। तुहें एतना परेशान होवे के कउनो जरूरत नाई है। कउने दिन रात खाती हम गैस कनेक्शन करवाए हई, जब तोहें बुनियो बरखा में चूल्हिया बनावे के पड़े। हे दुलहिन, तू चिंता जिन करा, हम बिहने गैस भरवाई के मंगवाई देब। माई, का वइहा खुसुर फुसुर चलत है? हमहू से बतावा, हमहू सुनी। हम जैसे आइला, तैसे सब जने चुपाई जाइला। का जनी का खुसुर फुसुर करैला? कुछ खुसुर फुसुर नाई करत हई, इहे कहत हई, गैस खतम होई गयल है। देखत हया, बादर घेरे घारे है, कउनो गारंटी नाई है कि कब न बरस दे। आ दुलहिन बेचारी परेशान हईन, चूल्हि पे खाना बनावत हईन, निक्के से अगियो नाई बरती है। त इहे सोचत हई कि बिहान तोहरे बाऊ से कहि देई, जाए गैसवा भरवाए लावें। त हे दीपक बाबू, तोहे अगर बिहान के मौका होए, त तू ही लई जाए के गैसवा भरवाए लावा। हाँ माई, हम्मे त 10 दिन के छुट्टी मिलल है, त बिहाने हम लई जाई गैसवा भरवाए लाई। ठीक है, जा बिहाने भरवाए लावा। हम इहे सोचत रहली कि चूल्हिया बनाइब त लकड़ियो खतम होई जाई, मारे गजली पड़ली है, त मड़इयो में भरली है, तबे हम चूल्ही बनावत रहली। आ जब बरसात होती है, त कहली त अम्मा से कि रहत गैसवा भरवावे के, ओही मड़इया में चल के बनाई लेब। त कहती हईन कि नाही, बिहान भरवाई के मंगवाई देई। बिहान हम जाई के गैस भराए लाइब। आ जहिया तोहार मन कही चूल्ही बनाया, और जहिया तोहार मन कही गैसे बनावे के, त गैसे बनाई लिहा। हे जी, तू ठीक है कहत हया। आ गैसवा भरवावल रही, त जहिया बादर बुन्नी देखब वह दिने गैसे बनाई लेब, आ जहिया देखब नीक दिन रही, त चूल्हिया बनाई लेब। आखिर में लकड़िया का होई? मारे कुली लकड़िया मड़इया में भरल है, आ फिर पुन्ने घरो भरल है, का होई लकड़िया? हमार पतोह केतनी समझदारी है कि जवन हम सोचिला, उहे हमार पतोहियो सोचैले। पतोह होत ऐसे होए। हाँ दोस्तों, हमारी वीडियो आप लोगों को कैसी लगी, अपना अपना राय हमें जरूर दें। ये पार्ट 2 है, पार्ट 3 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और हाँ दोस्तों, इसी तरह हमें अपना प्यार, दुलार, आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।